वीडियो लास्ट तक देखिए, ए झिंगना। बहुत मजा आएगा। उठ सारे। सराऊ नहीं, सुतत है अबहीं तक तू? को मतलब का करी? का करत रहे सारे, सुतत है, हैं? रतिया लेट आए बराते से तब सुतिए। बराते से आया सराऊ, समसुआ के बिटिया से रात दिन तू बतियावत है यार। बतियावत नहीं बाबू, हमसे प्यार करी ले, हम बियाह करब। बियाह करबे? हाँ। अपने मनमानी तू सराऊ से बियाह करबे? हाँ, हम करब। रुका सराऊ, हम गवहिया के बोलावत है फोन कइके। गवहिया के बोलावा, चाहे जे के बोलावा, लेकिन बियाह हम से करब। रुका, हम बोलावत है, ना ये तू अपने आप सुधर जाबे। अब केकर फोन आई है? ससुर जी, हेलो। हाँ गवहिया। का हो ससुर जी? तू जल्दी से हमरे घरे आवा। ठीक हो, अच्छा आवत है। हाँ, तुरंते आवा। ठीक, ठीक, तुरंते आवत है। रुक सारे, आवत हैं। हाँ, बैठा। कैसन तुरंते बोलावत हैं हमें? का हो ससुर जी, कैसन इतना हड़बड़ाई में बुलाया है? अरे तू भले आई है भैया, एके समझायल सारे के, मार हाथ गोड़ तोड़ देब, एके इज्जत बेइज्जत के एको पैसा खियाल ना आओ। का करत हो पहले बतावा तो। रतिया रतिया भर सारा एक ठे लड़की से बतियावत। लड़की से बतियावत है? तब का? सराऊ सुधर जे नहीं, किलाटा बजाए केतना मारिया बा ने, तोहार कई पुस्त बदमाशी ना कर पाई। देखा कायदे से बोला, ससुरारी में आया, पटक के मरवाए दे, सही हो जाबे। सराऊ नहीं तो हमसे जबान लड़े बे। रुका, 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 रुका। का बोल? पहले 1 मिनट याद के नावा। चल। ले गवहिया, तोरे भी खंबा लेके आई, पहले बैठ के पिया। हम पियब ना, पहले तय बता साले, तय मनबे कि ना मनबे? देखा गवहिया, पहले पी ले, जिंदगी भर हमरे साथे पिए, ओकरे बाद तू चाहे मान ना, चाहे मार के फेंक दे। हाँ। चल ठीक हो, पियाओ, पिए के बाद का तो हम छोड़ देब का? तहूँ एक पैक ले ले। ना गवैया, आज हम ना पियब, आज तोहे कुल पिए के पड़ी। ठीक, कौनो बात ना, हम पी लेते, लेकिन बच्चा तोहे छोड़ब ना हम। ठीक गवैया। हाँ। अब तै साले बताओ, वो लड़की के पीछा छोड़बे कि ना छोड़बे? अरे पहले अपने गोड़े पे खड़ा होए सीख ले, नहीं मारे एक तमाचा इसका मैं नाच लेबे यहीं। तै साले अपने गवैया के मारे कहा थे? तू एक काम करा, जौन लड़की से हम प्यार करी थे, पहले तू ओकरे घरे चला, ओकरे बाप के समझावा, अगर ओकर बाप समझ जाते तब तो ठीक बा, नहीं तू कहबा त हम ओसे बियाह ना करब। चल ओकरे घरे चल। चला। चला, ई पिछवाड़े से ओकरे घरे में घुस जा। अरे सारे, पिछवाड़े से केहू घरे में घुस जाला, समझावे चलते त अगवारे से चल ने। अगवरवा ज्यादा तोहे चीन यही है, पिछोरवा कहीं जब उनके घर में हलिया बात, घर में से निकल बात, कहीं हमरे घरे में के हैं, चला। चल। हे बाबू। का रे? ओ, आ तोरे गवैया टनकी से कुछ कह दे, तलवा में की रिसियान भागत गए हैं। तलवा में की रिसियान भागल गए हैं? हाँ। का करे सारे, कुछ कह दे उन्हें। दोहाई पंचो धौड़ा, हमरे घर में चोर हलिए बाटे। कहाँ बा चोर, कहाँ बा? घर में बा भैया। आवा भैया, पकड़ ले बाटी। मार सारे, मार, बल्ले, बल्ले, मार, मार जूता से। जान से मारना बा, सारा बीच में कांटा भय बा। कैसन कांटा बाबा? कुछ ना मारा, केहू घरे में हला बा, कांटा ना भय बा। मार सारे, मार, मार। उठा ले चल बाहरे, फेंक सारे के, उठा ले चल बाहरे, पुलिस बुला के पकड़ाई। ले चल टांग के सारे बाहरे। अरे सारे झिंगना, ई तो अपन गवैया हैं। अरे बाबू, तबे त हम कहते बीचे में कांटा बहन जान से मारना बा। अरे सारे कुत्ता, मरवाए दे हमसे हमरे गवैया के। कम तू चाचा लखत का मारे लखत। ए, छू दे सारा लोग तो ठीक ना पाई अब। ले ये सारे हमरे आगे।